हेलो, हाँ, जल्दी से आओ, पूरा ग्रुप लेके, पूरा ग्रुप लेके चले आओ फट से। अरे, एक ट्रक माल आवा है और तिजोरी में बंद भा है। आओ, फट से आओ सब कोई, पूरा ग्रुप में हल्ला मचाए दो। हाँ। हाँ, बताओ सेठ जी। बात ये है कि सभी लोग जाओ, आज उनके यहाँ डाका डाले का है। किसके? सोनापति के यहाँ। सोनापति के यहाँ? तिजोरी में रुपया रखी है गड्डी गड्डी। हाँ। हाँ। आज रुपया निकाल लावे का है। ठीक है। बड़ा हाथ मारे का है। हाँ। सब कोई सुन ल्यो। ई बंदूक हम केका दे, तुम्हें दी था। हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, ये पकड़ो। हाँ, ला। संभाल कर। अब पूरा लोड है। हाँ। अगर केहू बीच में आएगा, हाँ। तुरंत फिनिश। एकदम समाप्त। समाप्त। हाँ। रुके के नहीं है 1 मिनट, सेकंड। सरदार तुम्हारा है ना? हाँ, हाँ, ठीक है। हाँ, तनको भर, मिनट भर देर न लगाओ। हाँ, हाँ। और जो पुलिस के सायरन सुन्यो, सब कोई लेट जाओ जमीन में। हाँ। और या फिर भाग लिहो। हाँ, हाँ। पुलिस के हाथे न लाग्यो। सेठ अगर जाग गए तो उनके कनपटी के धई दिहो सट से। ठीक है। ई तुरंते कनपटी कैसे धई दिहो? हाँ। अपने नहीं, सेठ के। ऐसा है। हाँ, दिमाग है तोहरे। हाँ। और जाओ, जाओ सेठ के यहाँ। ठीक है, ठीक है। और चुप्पे जाओ, आराम से जाओ, कुत्ता ना भौंके। ठीक, ठीक। और दपक दपक के जाओ थोड़ा आराम से। और हम ही हन, और कौनो दिक्कत होई, फोन लगाओ, हमहू पहुँच जाब। सुनो, सब कोई सावधानी से जाओ, अब की बार पकड़े नहीं जाए का। और रुपया बहुत ज्यादा आए है, पकड़ जइहो तो जेल कटिहो, आए जाए तो 5 साल बैठ के खइहो, ठीक है? और सात पीढ़ी तक व्यवस्था होइ जाई। अतना माल आवा है और लूट लेके आवे है और मुंह बंद करके जाओ, सब कोई मुंह बंद कर लो। ए, चलो, मुंह बंद नहीं है। नहीं, रास्ता में कोई पहचान ली, सीसीटीवी कैमरा फलाने के लगा है। ठीक। हमें लोग का का मिली? ऐसा कही हमें, ऐसा है। तुमका लोगन के एहन रोकड़ा मिली, जौन मिली, तो वहाँ हम खाली थोड़ा से लेबे, हमारे पास तो हइये है, तोहरे सबके लिए हम कहना है, जाओ। हाँ, ठीक है, ठीक है। लूट पाट करके आओ। ठीक। जाओ, थोड़ा दपक दपक के जाओ। हाँ। ऊपर सोनापति। यही तो हुआ सोना। यही तो हुआ सोनापति। ए, चुप, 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 चुप। धीरे धीरे चलो। ई सब अंजोरिया हुआ है। हाँ, ये बड़ा सामान रखा है। हाँ। इधर गाड़ी, गाड़ी। जाका? हाँ, हाँ, गाड़ी लेके। चुप रहो। गाड़ी लेके। जाका तो पकड़ो, हाँ, जाका, हाँ, हाँ। हाँ। देखे रहो। ये तो बढ़िया लायक है। भाई, ये ना ले जाए लायक। हाँ, हटाओ। रुको। रुको, यहाँ का, इसका ही, रुको, रुको। हाँ। फिर हाय दो। हाँ, अब खसकी, हटो। बहुत गियर लाग है। बस, अब खुल जाई, खुल जाई अब। हाँ, ऊपर, लाओ, लाओ, यहाँ लाओ। यहाँ हटाओ, हम दिखाई। बस, बस, बस। बस, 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 बस। बस, सही, सही, सही से। हाँ, बस, खड़खड़ाओ ना। अरे, बाप रे बाप। अरे, चुप, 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 चुप। शांति से देखो। भरो फटाफट, भरो, देखी। कौन है रे? हैं? कौन है रे? जा, हेरो फटाफट। जा, मिल गा, मिल गा, मिल गा। वाह, वाह, वाह। बस, बस, बस। बोलो, बोलो। म्याऊं, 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 म्याऊं। ए, बिलार आए, हम जाना के आएगा भैया, बंद करो। जाके फट से जाकर बंद करो, निकल लियो यहाँ से। निकल लियो। हाँ। बाहर निकल कर तो भागो हम लोग। हाँ, चलो अब शांति से। बाहर चलो ना, जान दे। चलो, चलो। सामानो ले चलो, लाओ यहाँ। या, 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 या। हाँ, ले चलो, ले चलो, ले चलो। ले चलो। भाग चलो, भाग चलो, भाग चलो। अरे वाह, अबे फोन नाहीं आवे, एके मतलब माल आज काटिस। आज तो बड़ा रोकड़ा मिली। अरे वाह, नंबर एक। आवे दियो आज, आज तो पूरा मालामाल होइ गन। का लागत है कि सब आवत हैं, हमार सब चेला लोग आवत हैं। हाँ, आज नहीं पकड़ेंगे, मजा आएगा, आज तो मजा आएगा। सरदार, हाँ। अरे सरदार, आज तो पूरा तिजोरिया खाली कर दिया। अच्छा, कोई जागा तो नहीं रहा? अरे, वो सेठ जागे रहा। तो? तो यह तो बहुत सरियारी है। अरे वाह। तुरंते कुत्ता का आवाज निकाले ना। अरे वाह। तुरंते कुत्ता का आवाज निकाल के बस वो सोए गए फिर। हाँ। हाँ। है मलवा है? अरे हाँ, बहुत बहुत पूरा माल है। खराब हो गया। देखी निकारी। हाँ, निकालो। ये तो सिक्का ही सिक्का। अरे सिक्का ही चांदी का हुआ है। हैं? हाँ। अरे वाह। सोनापति से ना आई ना। हाँ। और जा देखो पूरा रोकड़ा ही भरा है। अरे वाह। ए, हाँ। एका अब छिपावे के परी। हाँ। हाँ। और सवेरे बांटा जी। तो सवेरे बांटब। हाँ। और एक काम करो, हाँ। एका लेके जाओ भूसा में गाड़ दो। हाँ। हाँ। और कोई जान ना पावे। हाँ। हाँ। और जाए के अपने अपने जाओ कुछ खाई लो। हैं? कुछ खाए पी लो, ओके, लेट जाओ चुप्पे। ठीक है। सवेरे अब हो सकता पुलिस अब आवे। हाँ। ठीक। हाँ, सब कुछ जाओ। अब चलिए अपन गना। गना यूज तो नहीं की हो? नहीं, नहीं। अभी लोड है ना? हाँ। No, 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 no. ठीक है? हाँ। अब जाओ, जाओ, फटाफट वो कोई पकड़े नहीं जाए, कोई सांस ना ले। ठीक है। हाँ, जाओ। चलो। जाओ, निकल लो धीरे से। इधर की ओर, इधर भाग जाओ। उधर जाओ तू दोनों। ए जाओ। बाला। सब कोई गए भैया, अब मजा आई। मालामाल तो होइन गए और हमारे एको रुपया नहीं लाग और मालामाल होइ गए। अब इमहन पुलिस के कुछ हिस्सा देक पड़ी, तब पुलिस वाले हमें गोली देहन रहा। हाँ, गोली यूज नहीं गए भय है। अब चुप्पे यहाँ रख ले, अब कहिया के प्लान बनाई। हाँ, ये दिमाग में आएगा। बस, बस, अब हुए, अब आज से बंद। कम से कम 6 महीना के बाद शुरू करबे उनके पे, उन्हों के रहे पे।